कहीं दीदी, अब दीदी, तू भगवान देवी माई के मनाई ला और देवी माई तोहे देही जरूर। देवी माई, पता ना हमरे के कहाँ सोई गए। सोई नहीं, तोहे देही जरूर देवी माई। चला उठा दीदी, ए दीदी, चला जानू, चला जनतू ना भाई, अम्मा कतौ वही ना, यूं वही पोई पोई करे लगी, ते कतौ चारों ओर बोले जा, पहुंच जाती। अब नहीं बर्दाश्त। ये हुआ गऊ? यही उम्मीद रहा तोसे, हैं? देवियो माई के आगे भरभंड करे। देवी माई अच्छे लोग के सुनत हिन, तोरे जैसे ना है। देवी माई सब जानत हइन। आ तुहें समझाई तो ना समझ में आवत है। दीदी, आई हम अब इनके अलगे करब। देख ले, तोरे ही चक्कर में अलगे करब, अलगे ही रही। कितनी बार समझाई हम, ना समझ में। पहले तो देवी माँ से बाहर आओ, पहले देवी माँ मनाई ले। ढेर मया आवत तोरे। आय? मनाई ले। ढेर मया आवत, तू बाहर निकल पहले। ना समझ में आवत रे तोके, निकल बाहर। ना समझ में आवत। मत बोला तू। कुछ ओहू के घोर के पियाए हो का? आय? घोर के कुछ पियाए हो? तो आखिर हमरे काहे लड़के काहे मया आवत है का? हमरे लड़के हैं ना तो समझ ले नहीं खेल ना। ऐसे कैसे ना है? ऐसे कैसे ना? तू बहुत अम्मा ए अम्मा, हम हाथ जोड़त है। तू दूर रह, दिख ना हमरा छोटका। हम दूर रहब, हम दूर रहब। नहीं मत दिया, आज साया भी पड़ गए ना, तो तुम्हें बताई हम अच्छे से। अरे दीदी रोज करत हो ना हमरे संग में, ई चली ना। चलो दीदी। अब दोबारा नजर आऊ ना यहाँ, तो टंगरिया से ना गोड़वा काट लेब हम। आवा दीदी। कहाँ दीदी? इधर आवा तू, इधर आवा, चला। दीदी, बड़ा दीदी, बड़ा। ए, अम्मा इतना परेशान करता तू छोटका ओके अच्छे से जानत ना हो अभी, ना जानत हो तू अभी, अभी तू 5 साल बा, 10 साल के हो गए, कलमुही के काहे ना होत है? अरे तो ओकरे मन के बात तू काहे, तू कुछ घोर ओर के पिया तो ना दिए हो का हो? अम्मा तो दीदी तबे तू वो दीदी, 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 दीदी। अरे दीदी का बताई, दीदी, दीदी, तू तो हमार सुनता ही ना है, तो आई बीच का सुनी? हमरो सुनत हूँ, हमरो कौन बतिया रखत हूँ? तो काहे हम मना करत ही, काहे ओके साथ? अम्मा दीदी गलती कुछ नाई बाटे, नाई भगवान देथन त का करे बतावा? हमरे ई ना समझ में आवत है, हम घरे के सास है कि तू है सास? आय? घरवा में हमार चले कि तोर चले? तो का करे? आज तक हमार बेटवा ना जबान लड़ाएस, तू ओके संगे रात रात तू हमसे जबान लड़ावत हो। अब हम तो तोरे जबान ना रहा, अब तोर जबान कैंची की तरह चलत है, कच, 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 कच। आय? दीदी, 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 ये कुछ सिखाए हैं, कुछ ना, दीदी ये सिखाए हैं। अब हम तक इतना दिन हो गया, आज तक जबान ना लड़ाए रहू। जब से कलमुही आए है ना, तब से तोहार जबान कैंची की तरह चलत है। आज आवे बेटवा हमार संझा के बताई थे, तो तोहार मेहरारू हमसे कैंची की तरह जबान चढ़ावत रही। परेशान कई दिए, वो बड़ बड़वार रहीन, पतोह रहीन तोहार। तो तोहू कोई के साथ कह दी, रहबे ओके साथे? हमें रहे दे अकेले, हम अकेले रहब। जो ज्यादा हमसे परपंच मत करू, ठीक? एक लोटा पानी लेते आए, आवे लगे तो। चली बताई, बिटियावा हमार कहत है, छोटकी भौजी, अरे माई हो, कमरिया में दर्द है, कैसे कही? कहत है छोटकी से कि तोर पहिले बा घंटी आ जात, फोनवा केस ना उठावत हो, बड़ा गर्मी हो। हेलो, हाँ, खुश रहा, खुश रहा। कहाँ हऊ बिट्टी? अच्छा, और बढ़िया ठीक बा? अच्छा, ठीक। हाँ बहिनी, हम तो ठीके बाटी। का बताई? अरे का बताई बहिनी, अरे जौन तोहार बड़की भौजैया है, छोटकी के एकदम बिगाड़ के रख दिए है। अब का बताई, इतना दिन होइ गए, कभी तक जबान ना लड़ाए। हाँ, सही कहत हऊ। अब जबान लड़ा के कहत है कि जाए दा अम्मा, दीदी ऐसे, दीदी वैसे। बतावा, दीदी के ही जोड़त हौ। अरे ना रही, तोहू तो कहा तू ना रही। हाँ, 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 बोलत है बहिनी, जबान ओकर कैंची के तरह चलत है। बड़की का, बड़किए के तो कुल देन है। ये ठीक है, रखा है, ठीक है, रखा, चलिए हम काम वाम करी, ठीक है, रखा। अरे तू छूछ पनिया लेके आवत ही, कुछ हो ना खाए बदे। आध घंटा ना, आध घंटा, आध घंटा। अब का हमें मुआवे चाहते का ते? आय? अम्मा पियासी रहो, पानी। पियासी रहो तो हम छोटका खिलाने रहे, पियासी रहो का हमें मारे चाहते का ते? हम इतनी जल्दी मारब ना। दोहन जब तक मारब ना, तब तक मारब ना। ठीक, तो हम निपटा के तब हम निपटब। तो जब ये जहर लेके आए हैं? पानी लेके छोड़। पानी लेके आए, लिपि। नहीं लिपि, लिपि। आजू से हमरे सामने दिखे मत तै, तोके देख ले तो हमार दिन खराब हो जाते। ठीक है, अरे अपन शकल लेके जाओ, भाग इधर। हटा बहिनी, पानी लेके आ रही, पता नहीं जहर लेके आए, का लेके आए हो, बतावा ला। ये हमें मारे चाहत है पक्का, पक्का ये हमें मारे चाहत है। ये सोचे तो बुढ़िया निपट जाए तो हमार राज चले लगे, ये हमें मुआए पे लगे है। निपटावे के चक्कर में लगे हैं, हम इनके निपटाए, इनके हम निपटाई, ये हमें निपटावे के चक्कर में लगाए। अब इनके हटइबे करब, या तो हमें पोता दे, घर के वंश दे, या तो ये अपन किनारा खींचे। और का, आज संझा के बेटवा आए, उसे कही बेटवा एके अब दे, और ओके बाद एके छोड़ते है। चलत ही आज, आज कान भरब अपने बेटवा के, भरब कान आज। दीदी, कहाँ जात हो? कहूँ ना छोटका, बस ऐसे ही। अरे, अरे, कैसे चक्कर आवत का? बैठ जाई। पता नहीं, कुछ अच्छा ही नहीं लागत हमरे। जा, चली बाहर, कुछ काम कर लेना है, तब अम्मा भाई फिर चिल्लाए लगी हमें। जा, ज्यादा वैसन काम मत किहू। हाँ। होए तो करू, नहीं तो लेट ही जा। ठीक है। दिन भर सुनावत रहती, कचर कचर करत रहती, तो तबीयत कहाँ से इनका ठीक रही? चले, वो बर्तन धो लेने, मैं सुनाई चार बार। दीदी, अरे का भवा तोहरे? पता नहीं काहे मन अजीब सा होत बा। अब तोहे बोलत रहे बाहरे मत जा, बैठा। बैठ, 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 बैठ। कुछ अच्छा नाहीं लागत बा। का होत बा, का होत? ये मतलब उल्टिए आवत और कुछ होता? चक्कर सा आवत बा और उल्टी सा होत बा, कुछ समझे में नहीं आवत बा। तो तोहरे होत कब से बा? काहे बताऊ ना एको आखर हमसे? पता नहीं, अबहीं कुछ टाइम से पहले होए लगा, होत ना रहे, अबे हम ठीक ठाक रहे हैं, कुछ कहाँ हमरे भवा है। तोहरे चक्कर आवत या और उल्टियो होता। सर दर्द बहुत ज्यादा होत छोटका। हमें लागत ना देवी माई तोहार सुन लिही। का मजाक करू छोटका, तो हूँ ये देवी सब माई। बूढ़ा बोलते हैं तो हूँ। देवी माई बहुत कुछ अच्छी बात, तोहरे लड़किया होई बा। मजाक हमसे मत करा। मजाक नाई करत हई दीदी, सही कहत हई, तोहरे पेटे में लड़किया बा। भगवान हमें दिए हैं ना, हम जानित है। ई मजाक नाई अच्छा लागे छोटका। चक्कर आवत ना, वो का भाई, जैसे कैसन होत हो, कुछ खट्टा मीठा खाई ना, कि मतलब ऐसन लागत हो, मन तोहार कहत हो ना, तो पेटे में लड़किया बा तोहरे। हम कैसे मान ली? हम इतनी जल्दी के थोड़ी मान। अच्छा, तोहें विश्वास नहीं बा? हमें नहीं विश्वास है। जब इतना दिन ना देवी माई दीन, तो आज का वो हमें देई? एक ही बात बतावत है, अबे तोहें बतावत है, तू बैठी रहा। कहाँ जात हो? अब बस आवत है, 2 मिनट बैठी रहा बस। पता न कहाँ चली गई यार। छोटका आवा जल्दी, अब फिर अम्मा ए दीदी। हाँ। आप ना चोराई ले का? ये का करी? बतावत है हम। और चली जा बाथरूम में और चेक कई के आवा, तब ओकरे बाद हमें बतावा। दूध के दूध, पानी के पानी हो जाए, कम से कम बूढ़ा के मुँह हमेशा के लिए बंद हो जाए। अरे छोटका यार, हद है मजाक का कोनो। दीदी, तू हमार बात समझत ना है, हम इतनी खुश है ना कि हम कुछ कह ना सकत है। बस 2 मिनट के लिए तू जा, आवा, जा। अब कहे दीदी, आप चेक कराई ना, उससे में पूरा उम्मीद बा, जौन जौन जैसे बतावत है ना, पूरा उम्मीद बा कि दीदी खुशखबरी बा। छोटका। हाँ दीदी। यही चीज के हमें इंतजार रहा, कम से कम देवी माई तोहार सुन लिहिन ना दीदी। देवी माई बहुत बहुत धन्यवाद और हम बहुत आभारी है। कम से कम अब आँख में आंसू ना आवे चाहे, अभी खुशी के आंसू है, हर दुख भुलाए जाए अब। तोहईं पहले बोले रहे ना, भगवान के घर में देर रहत है पर अंधेर नाहीं रहत। आपन ख्याल रखा अच्छे से, और देवरान जेठान हम सब मिल के रहबे। और अम्मा के लगे चलत छोटका। वही करे चलते ही, आओ। आराम से। आराम से चलते हैं छोटका। अम्मा। का? खुशखबरी बा। हाँ? फिर होए वाला है का रे तोके? हमका ना है दीदी। माई नहीं तो। उधर देखा। अम्मा गोड़ धरत है। ई कल मुँह के होए। चेक करे है। अरे, ई सब हमरे जमाने में ना रही। अम्मा, हम खुद चेक करे है, और है ना, पूरा भरोसा बा। जो ना होई ओके, हमें लगा तोके है, तबे हम खुश। अरे, हे देखा, हे या। अरे, ई सब ढकोसला मत दिखावा हमें, ई सब बहुत देखे हम। तोहे विश्वास नाहीं ना अम्मा, काउ बताई? ना होत है, तबे तो कहत है। हमहू चेक करे रहे, जब हमरे उल्टी होत रहा, चक्कर आवत रहा, ई तो मनबू, जब पेट में लड़का रहत तो उल्टी। कैसे मानी कि सही बतावत हो? मशीन है ई? उल्टिया होत रहा, ई सही मनबू? अरे, इतना गर्मी होत है, तब उल्टी होत है। का रे बड़की, सही बात है, ई तोके उल्टी होत है? हाँ अम्मा। कब से होत है उल्टिया? अब तो ठीक रहे, पता नहीं अचानक से अजीब से होए लगा। अरे, हमरे पूछे का मतलब है, आज से होत है, कल से होत है, कब से होत है? आज हुए से। सवेरे से होत है? अच्छा, चल, मान लिए उल्टी होत है। कहीं कुछ हो तो ना? हाँ? अरे, हमें बड़ी खुशी मिलत रे छोटकी। यही नाते कहे थे अम्मा ना, केहू के उल्टा सीधा ना बोले के चाहे। भगवान के घर में देर रहत है पर अंधेर ना। देख, जेकर दिलिया जरी ने, जो दिलवा जरवा से जो जरी अब ने, जिन जरवा, खुश रहा। जरी ने तो वो अंदर से आत्मा कहाँ थे? बहुत बोले के मन करे थे। अब ना बोलबू ना, अब देखो। पहले जब नागे है वो देखी, चली पहले पता लगाई, देखी सही में खुशी। लेकिन ये सुन, हे देवी माई, आज हम बहुत खुश है, इतना खुश है, इतना खुश है कि हम बताई नहीं सकित। आज हमरे खुशी के कोनो ठिकाना ना रह गयो बाबा। आज हम जौन चीज देखे, ऐसन हमें लागत है कि हम खुद सपना देखत है। यहाँ तक हमार सास ना यकीन करतन कि ऐसन। सही में? हाँ अम्मा, सही में। हे देवी माई। हम बताई, आज हम बहुत खुश हई। अब देवरानी जेठानी, तू माता रानी के साथ साथ आशीर्वाद दे। अब तू कौनो काम मत करे। आज हम बतावत ही देवी माई के सामने, हम तोके एक खे ना बोलब बड़का, एक खे ना बोलब। अब तू खाना बनाऊ, कुल काम करू, एके खटिया से उतरे मत दियो। हाँ। ई कौन बात होत अम्मा? नहीं, हमें बहुत खुशी बा, सही बतावत ही, हमें बहुत खुशी बा। हम दोनों जने मिल के करब। खाना तू बनाऊ, लिए जाके खाना, पानी तक दिहू, पानी उठावे मत दिहू। हमार खुशी है मैं। हाँ, अब एकदम यही रह के तो हूँ अपन आशीर्वाद दे दे। ठीक हो। हाँ। खुश रहा, खुश रहा, ऐसे गोद भर दे। खुश रहा, खुश रहा, दोनों लोग खुश रहा। अब हम बहुत खुश हई। आवा चली दीदी। सब। देखा भाई, केहू से कहू जिन। अरे चुप रहा तू, हम कोई से कहब नहीं, खुशी के बात है। चली, हे देवी माई, तोहार महिमा अपरंपार है। जौन चीज के लिए हम 10 साल से तरसत रहे, आज तू दिन लाई दिहू। आज हमार दिल एकदम गदगद कर दू, एकदम हम खुश बानी। आज हम बहुत खुश बानी। तोरही सब देन है।